यह लिया, चोरी चोरी खाए जात है मोमोज। वही में से चार ठो हमहू क देती ललका जिज्जी, मने बताओ दादा, पूरा लइके बैठ गई। अरे मने हम तुहें बौरान औरान देखात है हो कि चोरी चोरी खा, मने जौन जेकर हिस्सा लाग तौन ते पाए, हम अपन खाई था। हे ललका जिज्जी, तनिक उठतिउ चलतिउ ना, चार ठौरा दइ देतिउ। चुल्हिया कलनिया अबहीं उसिनत है वही मा। अच्छा, उ बुढ़ऊ बूढ़ा किस्सा हो जाने कि नहीं? जतना मिला वही में संतोष मारा करो, बता देत है। और दखिनहा तोहारी होशियारी दादा, हमें तनिको नीक लागत नाहीं, आपन हाली हाली गबर गबर ली लिहैं, भरी लिहैं, ओकरे बाद आने का लेव चली अइहैं, चाहे ललचइहैं बैठ के। का हुआ, कवन बवाल काटे हो तोहरे लोग? अरे अम्मा, ये दखिनहा हो दादा, लबर लबर आपन ली लिहैं, जौन कुछ हिस्सा रही, ओकरे बाद चली अइहैं, शरमो नाहीं लागत दादा, कहती यही में से दियो चार ठो, और तोहार हिस्सा, बुढ़ऊ के हिस्सा वही चुल्हिया पाकत है, दुई घान, ओका कहत ही, चलो वही में से दइ दियो। इनसे तो अम्मा हमार एकदम से जू कच्चा होइ गया, हाँ। यनकइ पुरान आदत दादा हम झेलत झेलत होइ गया एकदम कच्चा। वो देखो तो हम नवा आदत कहाँ से अपनाई अम्मा, जेकर पुरान आदत रहत है उहे तो रह जात है। अइसन है ना कि जब तोहरे दुइ जनी नाई निभात है तो लियो दादा बाँटी। अरे अम्मा बहुत सही कहे दादा, हमरे दिल का बात तू कह रही हो, हम कहे इनसे कचाए दादा एकदम से मार के जू कच्चा करे रहती है। तब अम्मा अगर ये हमसे इतना कचानी है तब अगर बाँट बखरा हुआ तो तू हमरे में रहो। नहीं अम्मा, हमरे में रहो। नहीं अम्मा, हमरे में रहो। हे, देखो अम्मा, अगर हमरे में रहबू, तो वैसे गुंडा हमरे इतना रकम रकम का बनाए खियाए, और वही ऐसे कटोरा लेके भीख मंगिया, जैसे कटोरा लेके मंगनी मांगे हमसे चली आई और दे दियो। अब सोच समझ लियो। हे अम्मा, हमरे में रहबू ना, तो सेवा बर्दाश्त बहुत अच्छे से होई। अरे चुपाई मारो, हम यही बड़की में रहब। ये कहाँ है? अब का ई काहे, तू नहीं जानते कितना तोहार भतार कमात है, खेती किसानी करत है, कहूँ 2-4 हजार कमा लेन तो कमा लेन। यहाँ हमरे मजदूर जात है दिल्ली बम्बई, झारी लावत है दुनिया भर, तो अम्मा नहीं जानत ही केकरे वर आराम रही। हे तो अम्मा, तू करे नहीं चाही जस करत हो। आ चुपाई मार के तू जा अपन काम करो। हम जस करे है, हमरे अकिल बुद्ध नाई है का कि हम अपन अकिल बुद्ध नाई दौड़ा सकी थे कि केकरे वर हम आराम रही, केकरे वर ठीक रही, केकरे वर नहीं। ए, मुंह घुमा के बाहर ना जाओ। आई थे बर्तन चर्तन तार कुल अलग कर दी थे, तू अपन अलगे, हम अलगे। और नहीं तो हे, सुनो, तू अपन जाओ अलगिया लो, तू तो अपन कुल चिंता ही बर्तन बर्तन, अपन अलगिया के अपने कोठरी में धइ लो। जाओ दादा, धइ ली थे, जब मन ना मिले तो कवन जरूरी है हमारा। अरे करे अम्मा, सुनी, सुनी था कि तहे भौजी कोर होई गई रे, बड़की। मने तोका कौन जरूरी रहा ललका भौजी कोर होए रे? दखिनहा भौजी कोर रहो, तौन वह पुलु पुलु सेवा बहुत करेनी। तब और आनी है, जहाँ सेवा होता तहाँ तोका रहे का। हमें तो तनिको ललका भौजी नहीं पसंद पड़ती। अरे मने हम बौरानी है कि वो करे में रही, 2-4 हजार का मनई वन्हन है खाली। हियाँ देखत हूँ ललकी पतोहिया के मर्दा महीनवा में 70-80 हजार रुपया कमात है। तो मने हम पैसा वाले के यहाँ आराम रही कि ओकरे के यहाँ? और रकम रकम का जानत ही भौजाई तहार बनावत ही, अच्छा अच्छा एकरे बार खाए के मिलत है। और चलिए ओकरे बार दाल भात तरकारी खाए झुराई खाली। एकरे अलावा और कुछ बनावे का औकात ना है ना बनी उनके घरे। और हरिया देखत हिया कैसे रकम रकम का नाश्ता। ये तो बात सही है रे अम्मा, नाश्तवा तो रकम रकम के ललका भौजी कोरिया मिलता है। अच्छा तो ठीक है, हमहू ललका भौजी कोर हो जाए था और का। और रही बात सेवा के, तो यहू सेवा कम नाई करत ही उनसे। लेकिन एक बात है अम्मा, तो हरदम ललका भौजी के जपा ले, कबो हू भौजी एक नाव ले लिया कर। वह एक पतुआ, वह एक पतुआ, ललकी, ललकी, ललकी। दखिनहा, नहीं तोहार पतुआ हूँ। अरे मने हुआ काहे नहीं? हे अम्मा, चलो गरमा गरम बना खाओ तो। आज का बना है पतोहिया? अरे अम्मा, आलू कचौरी। हे ललका भौजी, जब तू दखिनहा भौजी बांट लिहु चक्कम, तो अभी तक तो हमारे नैहरे तो जाना दोनों जनी कोर, दोनों जनी कोर का मने एक्कम रहत रहन, अब हमहू तोहरे वर रहा। वो तो मने बहिनी रहबू कहने जाने वर महतारी वही वर तो बिटिया रही। हमरे वर कोनो तकलीफ ना है बहिनी, चलो गरम गरम कचौरी खाओ, दूधवा में निराल चहिया बनाए है एकदम स्पीड तरह। गाढ़ा गाढ़ जैसे लबाब। देखियो, कहत ना रहन तुमसे, कोनो नहीं बस सेवा करे, तू जानत ही। चलो, आलू का कचौरी, गरमा गरम और बढ़िया गाढ़ा है, निराले दूध का। स्पीटर चाय पतोहिया बनाए बा हमार। अरे ललका भौजी, हमरे हऊ तो मिठाइया एकदम नाई भुलात, इतना बढ़िया भैया ला रे, मुंह डरते गल गया रहा। कौन मिठाइया? मिठाई तो वह तमाम लावा करा में। अरे पतोहिया, वह काजू कतरिया कहा थी ना, काजू कतरिया खाए रही, वह ना ओकरे भुलात है। अच्छा अम्मा, काजू कतली, भतरी के 1400 रुपया किलो मिलत हो, का लाम का हो? हमरे मर्द के लिए उ कुल आम बात है। झंख है दखिनहा। चलो अम्मा, मंगाई दे, कहियो खा लिया सब है। आओ जल्दी, नहीं सिराय लल्ला जाए तो राय निकल आवी। आओ चल, लपक आओ, हाली चल। करे अम्मा तो बहुत बढ़िया दिमाग लगाई रे, हैं? ललका भौजी कोर आई का। ता, जौने वर खाए पिए का आराम रहे, बुढ़ौती में वर घुसुक जाए के चाही। और पैसा वाले लड़का कोर रहे के चाही। और ओकरे वर रह के का करब? 2-4-10 साल के जिंदगी है तो चली, वो गरीबे में काट के व्यर्थ में गंवाई दी। अम्मा फुरे कहे, चल अच्छा चल कचौड़िया दाबा जाए। आ बिट्टी हाली। अरे चला अम्मा, हम पीछे में है रे। ई का होई, इतने देर से अगोरत अगोरत तो ई का तुला आयु? अरे हले लियो खाओ पहले। कोहो यार, मने ई खिचड़ी। तो का है? इहो नहीं बहुत जने घरे मिलत है। यह जान ले दयू के पुण्य प्रताप से कम से कम अगवा खिचड़ी तो आवत है। पानो अंगरिया कहूँ बराबर हुआ था। सब पैसा वाला होई जाए तो दुनिया में अमीर होई जाए। दुनिया मा नाई, मने दुनिया मा कुल मनई है अमीर रहा। अरे यार, ये हमरे सरकी बरकी नाई बाबू, ऐसे अच्छा है कि हम चला जाए कहूँ कमाई। हाँ, कम से कम सारे सुतार खाए तो मिले। तो कहूँ जाए कौन जरूरत है, यहीं कहूँ कुछ हेर ले, बहुत चीज मिल जाए करे कत्ती। हाँ, दिहाड़ी दिहाड़ी मजदूरी कई कई कुल कमाई तो 2-4 हजार महीनों में पाई था, वो हमरे मान का नाई है। मिलत है एक काम, बाकी तो अपने घर से 30 किलोमीटर पड़ी, रोज आना रोज जाना। 30 किलो लिया, कितना मीटर होत होई? हम मीटरवा उटरवा ना समझ पाइत। ई बताओ कितना दूर पड़ी, कै कोस? अरे का कोस वोस पूछत हू, लियो ऐस बताई था। यहाँ से जितना तहार नैहर है, उतना दूर पड़ी। या तो लम्बा पड़ी, बकिल तो का भाई, जानिया, थोड़ थोड़ ढेर पइबो तो काम बन जाई। ऐसे करत रहबो, करत रहबो, मलिकवा के दिल जीत लेबो ना, तो तहार पगरवा बढ़ावत जाई। ईमानदारी से काम करबो, मेहनत से। देखत हो, अपने लोग का नाई औकात रहा सुतारे तो अम्मा वन के होई गई। वह तो हमरे कुल दुखा है। अरे लड़के चाहे अमीर हो चाहे गरीब हो, महतारी बाप का ही थोड़ो सोचे के चाही। चलो अच्छा, कौनो बात ना है, गई तो गई। अरे नाई हो तब अम्मा बिना हुड़की ला हम। अरे तो हुड़कत हू तो तहार अच्छैया बुरैया कुल ऊपर वाले देखत हैं, ठीक है, तू चिंता ना करो। हमें चले दियो, हम करी है, खिचड़ी उचड़ी यार नाई मान का है। अभी तक एक्के में रहन, भाई कमाई खात रहन, अब जब बाँटी उठा तो अब भाई हमें थोड़ो खवाई। आपन लड़का बच्चा मेहरारू सहेजत हवे। हई रे, तो एक्के में रहे तो सबका सहेजत रहे। उहै तो कही था, हलो ना, तू खा लो। अरे हमरे तो सरकी जाए, हम तो खाए लेब, तहार टेंशन में दावत है। कौनो टेंशन ना है, करब कुछ, घबराओ ना। चली थे देखी था आज। खाए पी लियो, जौन काम धाम वही अपन का वही कर निपटाई के, आराम से लेटे बैठो, ही बाहर बवाल वाल करे ना जायो। ठीक है। बेचारू भूखे चला गए। करे अम्मा, अरे ललका भौजी गजरिया क हलवा केतना नीक बनाई रे, आज निमोनवा तो एतना बढ़िया लाल के भूज के बनाई कि मजा आई है। हाँ, वही दिन कचौरिया देखो केतना नीक लागत रहा, हम तो छह ठौरा खायन। यह लियो, काम का ना काज का, पेट भर अनाज भर ले, ठूसी के दुश्मन अनाज का। अब तो ऐसे काम नाई चली, ये रकम रकम के लिलाई। अब लाओ हम ले इनके लोग से काम, नाई तो हम्मे मरे छुट्टी है अब। इस तो हम चुरा खोई जाब आधा। हे नंदियो। हे बहिनी, तोर भौजी बुलावत ही, ता कोहरिया। हाँ ललका भौजी बोलो। कुछ बनाए हो का भौजी, खाए बुलावत ही? मने सपना अपना देखत हो का कि हम खाए बुलाई था? अरे ऐसा बैठे बैठे कुर्सी पलंग तूरत ही हो। चल के कुछ तनिक हाथ गोड़ हिलौती, खून टघरत। अब अम्मा तू हूँ न पाए पाए जहाँ देखो तहाँ घमौनी करे लागत हू, कहूँ छहौनी करे लागत हू। मने तू हूँ तनिक गोबर वोबर पहिलवा टारी दियती रही, कहूँ झाड़ू वाड़ू मार दियती रही, तू तो अब एकदम से जैसे टाड़ा लाग गा है। अरे अम्मा तनिक हथवा पैरवा ना हिलैबू ना तब तुहे अड़गम करी। हे अम्मा, ई का होइगा भौजी के? अरे मने भौजी का होइगा, भौजी मने का होइगा का? कह दी था करे का तो बहुत होइगा। अरे कुछ ना कुछ करा लिया करो बहिनी, देखो जैसे हमहू कुल करी था, थकी जाई था। ये बहिनी, जा ना, जा बल्टी लइया, हई गोबर ओबर काछ दे, मूत उत लइ जा बहाया। अबे अम्मा, ही कत्ती हमार जनम भय रहा, गाय भैंसी के मूत बहाई, और गोबर काछी। हई रे तो मने अब, अरे अब इतना कही लियो। इतना नाई कही लियो, पहिले तो जाओ अम्मा घास लगाई दे, तू बाल लो बहिनी, काहे से आज एक्को मुठा हरियरा नाई है, और जब हम खवाई बनाई दादा तो हम इतना बढ़िया बढ़िया गाय बांधे है, कैसे दूध दिए जौन लबा बखत गार है, चाह पियाई थे दोनों जनी मलाई मारी के। फटाक से चली जा दोनों जनी कही लो इतना। हमहू यार जाई थे तनिक दहियो जमाए रहन, वका सड़ी समेते निकाल दी सबका खाए कत्ती बकिया मथी जारी। हाँ, सोझे अंगुरी घिउ ना निकरा, कबो ना निकरी, तो कहन लौटी आया कह दी यार, बैठ के खाली खाए खाए बकौदी मारत ही। देखे अम्मा, नाई करान, जौन बैठ के खाए का आराम करा जात है भौजी का। अरे चलो, कई लियो, एक दो काम करे, कहूँ कठिनाई जावा जाए, आओ चली, चलो हम लगाई दी, तू बाल दियो। अम्मा, अब हमें मान का ना है, कुछ लियो उधर हो का ना बलवायो तो। अरे बहिनी, बाल दे तू थोरे कौर, नहीं बतार भौजी, एक ही खाए भरे खाइए ना है, चौवन का। अच्छा सुन अम्मा, और बाल देब, तो हमें कती 2000 का साड़ी मंगवाई देबे। अरे दुई कहा थी, 2500 का मंगवाई देब। अहौ, मिठाइया? अच्छा, काजू कतरिया? हाँ। अरे, वका एक डब्बा मंगवा देब, खा खा पानी पियो रोज। तो ठीक है ना अम्मा, जाई झगवा लइ आई, तब तक इतना भर के धई आई, तब फिर और थोड़े बाली। हाँ, जा लइ आ। लेकिन बहुत मेहनत परत है रे अम्मा काटे में। है रे, तो मेहनत काहे ना परी बच्चा? खाती हूँ तो है दाबी दाबी। सुनो, का बोले, टाइम से खाना खा लियो, लंच वंच तहार धई दिया है तोरे बाई अम्मा। अरे यार, कौनो लड़का होई हरदम यह कहलू टाइम से खाई लियो। अरे कबो कबो एक दुई पराठा खाए के पूरा उठाए लावा लो घर ही, तब कही था कि पूरा खा लियो, टाइम से खा लियो, खाल करो जाने, जब इतना मेहनत करत हो तो खाबो जरूरी है। अच्छा भाई, नाई छोड़ा करब, नाई लौटा के लाई, बस खाई लिया करब। ये बाबू खरहरी जब जाते हो तो तू ही बिटिया कत्ती साड़ी आन दियो भाई, और बहुत मध्यम सध्यम ना लायो भैया, कम से कम 2-2.5 हजार का है। हाँ भैया, ढेर चटक वटक रंग ना लायो, हाँ, बड़ मनई वाला रंग लायो। अच्छा ठीक है। ओ हे बाबू, कई रोज से इतार बहिनिया रटन लगाए बा, वह काजू कतरिया मिठाइया कही रही, लिहे आए बाबू, आन दियो, खाई लेता। तू लाके जब से खवायो दादा, एकरे मुँहे लाग है। अरे तो ठीक है, लई अइबा काजू कतली मिठाई, कौन बात है, कमात है तो ला खवा नाहीं सकित है। चल अरिया बहिनी, कहि दिहन बेटउआ से लई आई कुल। आओ चली, तनी खेते को टहरी आवा जाए, लहसुन के पाता वाता चलो लई आई, चटनी वटनी पिसाई डारी, बढ़िया मूंगफली के दाना से खाबे। ए हाँ रे अम्मा, भैया मूंगफलिया ला रे, वैसे धरा ओका खाई लिया खाए। अब अच्छा चल। हाँ, तनिक धनिया के पाता वाता, लहसुन के पाता वाता, हरियर मरचा, नून कुल बुकाई, बढ़िया तोसे मूंगफलिया दनवा नीक लागी बहिनी। देखा था, खाली सवाद लेवे का तेही वर होई गई। और सुनो, बउरायो ना, 2-2.5 हजार का साड़ी जात हो बेसाहै। हमरे एक ठो साड़ी धरा है, हाँ, 800-900 रुपया का है, और देखा मा लागत है 2-2.5 हजार का। वह सड़िया उठाई के ई बैगो में घुरिया से दियो, कह दियो, "हले बहिनी है हुआ है।" काहे कचाए गयू का? तू तो कहे रहू अपने कि अम्मा हमरे वर रहो। अरे तो अम्मा के साथ में तू पूछिए, ये जौन लटका था। और रही बात बाबू, चाहे जे हुए, इतना महंगा जमाना है, जब साथे रहे तो कुछ करिए धरिए तब बसर है। खाली यही हमरे मर्दे के नाव कुल लिखा है। जब तक एक के रहे ढुए ढुए कुल चीज लावत रहो, खरीद खरीद अपने खून पसीना कमा के दादा, हम दुलम्मा सभे खात उड़ावत रहे हो, बाँट बिकिन के वन्ना अत्ते किहन। अब इनके दो जनी है, अब जवन मन कहा था तवन फरमाइश कई कई मंगावत ही। अरे तो ठीक है, जैसे तू कहे हो वैसे कही दो, का करे खा। हाँ, और काजी कतरी पतरी जौन कहे ही, 1 किलोवा ना उठा लाओ, एक पाव लइया छुट्टी। ठीक है, अच्छा तो अब इजाजत दियो, चली, नहीं देर हो जाई आज। अच्छा, अच्छा। और सुनो, तनी संभाल के गाड़ी घोड़ा चला, दहिजरा पुतवे तो पूरा चलावत है, रटवा पहिया कुल मिला जैसा आनी आ रहा था। अरे हम सूझे बूझ से चलाई था, तू टेंशन ना लियो। बड़ी चालू बनत रही, 2500 का साड़ी पहनी है। हो 1400 रुपया किलो, का बोला काजू कतली लेनी है। अरे हाँ, हम निकालू लिए पैसे दोनों जनी से, जैसे खात ही। रुक, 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 अम्मा, हे, दिया खरिया, तरका ऊपर लड़त रहे दोनों ढिलउए। हाँ बहिनी, सही है, अरे मारी दियो दादा। अरे मुड़वा चाले अड़ा रहा था ढिलउए। हो देखो, ई बहु ढीलो हेरउल हुआ था, हो इतना सत्यारी दावे है। अरे कहो नंदिया, तुमसे कहा ना कि जाए के भैंसी के पानी पियाई दियो। कब ऐसन है कि नाय कबो कुछ अड़वावत ही? कोनो नई बात है, सुने रहन, हुआ सा है। ए अम्मा के दू ठो ढीलो लड़त रहे, कहन कि इतना बिजगुरिया बारा है, केहू हेरत है ये ना है तो हम ही हेर दी। अरे तो जेका टाइमिया मिली तही तो हेरी। और सुनो, भैंसिया भरे ना गइयन का पिया दिहो भाई, वही भैंसी पिया, वही गाय देखा थी तो सरापति है, उन्होंने पनिया दिखाई दिहो। जा बहिनी, ना, जा भैंसियन गइयन का पनिया दिखाई दे जा। अच्छा अम्मा, तुहू कम मना आयु, जैसे भौजी कहली तैसे तुहू टियावे लागल उनके ऊपर से। जुरता अढ़वावे यू, जा अपना पियाई दियो। अरे दादा, अब हम बूढ़े जो, अरे तू ही पियाई दियो, जब तू अपने घरे दुआरे रहती हो दादा, ससुरे रहती हो तो हम ही पियाई थे। हम बिल्कुल कुछ नहीं जानी, दोनों जनी में से चाहे जो पियाओ दादा, पियाओ ले जाओ का। हियाँ ढीलो है, हरौआ रहुआ तो हम मनोरंजन कही जात है। अरे करे अम्मा, ये तो गजब रचती जात ही दिनों दिन रे। वस तो पुलुक के कहे रही अम्मा हमरे उअर रहा, तो के जौन खवावत ही तौन निकाल लेती रे। हाँ बहिनी, ई तो हमहू के लागत है सरिये, जमन खवावत ही तौन डरिया लेती। तुमसे कहे रहन दखिनहा भौजी को रहो, जौने कुछ खवौती, देही लागत, बस देही लागे पाई, जैसे खाओ वैसे निकाल के तैयार ही। और देख बहिनी, कहियो हथो गोड़ नाई दबाई देती बा हमार। हाँ, जे करत रहा, ते तुम्हें बहुत बेकार लागत रहा। अरे बहिनी, चली जाओ दादा, जाओ भैंसिया गइया देख लियो, नाई तो भैया कहीं भी पनियो नाई डारियो। जाई थे, तोरे साथे हमरो ना रखो, हम दखिनहा भौजी को रही तो नीक रहत। अरे मायो, अरे दादा हो, अरे माई गिर गए रे अम्मा, अरे बपई भैंसिया पनिया पियावत के गिर गए बिचला। अरे बाप रे बाप, हो देखो तो बिटियावा बिछला गिर गए दादा हमार, कहूँ टूट टाट तो नाई गए। अरे अम्मा दौड़, अम्मा। लाओ दादा जाई देखी। अरे हो देखो, ई का भा दादा? बल्टी पनिया हरिया ढमेला रहा है, नंदियो हर परी ही, बूढ़ा उठावत ही। ए, लागत है गिर के फूट फाट गई का? लाओ दौड़ल्ला जाई देखी। लेकिन तो होई दौड़ल्ला नाई जा। हाँ, थोरे देर पिहका ढोंका तब मजा आई। काहे जाई दौड़ के उठाई हाली? नाई उठाई। पकारी, पानी पियावत ही बिछला गिर गई, जान पर था घाव लाग गए। अरे हमारा बहिनी, उठ, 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 उठ। कैसा लाग गए रे बहिनी, कहूँ करियरे लाग गए का? अरे अम्मा का करी, ऐसा पनिया भर के जैसे ऐसे उकरन तैसे गोड़वा बिछलान करे, यहाँ टूट के जान परत रे, जान परत जैसे मीचू की गए। अरे तो बहिनी उठे कोशिश करो धीरे से, रेढ़िया खड्डिया अड्डिया तो ना टूटी करिए। पता नहीं रे अम्मा, ऐसे चिल्ला से पीछा पिठिया के लगा भाई कर्रा से, लागत है जैसे मीचू की गए कि हड्डी हड्डिया घुसुक गए। का बताई, जब दिमाग नहीं सही रही तो ये कुल होबे करी। चल उठ, उठ बहिनी, कोशिश करी। अरे अम्मा, और जोरवा लगा तो हूँ ही। अरे भला भाई, बुढ़ौती में हमरे कितना जोर लागी, जौन लगा पाई था लगाई था। अच्छा रुक। हाय रे दादा रे दादा, ई का होइगा नंदियो का? अरे भौजी, वो पनिया लइका जात रहन गइया भैंसी के पियावे, एक बाल्टी और बचा रहा पियावे का वरंतवा मा। बाजी का नलक बड़ डरवा के अंदर दई हमार करिया, टेढ़ होइगा, सोझ होता नहीं। ओ, तो भरी जवानी मनहू न भावे, सींग टोले हँसी आउ हवारी हाल है। छटकती चलती हौ। चलती हूँ तो। आउ मन, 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 मन। अब वहमा इतना कहरे कोहरे कमन बात है। वही वहमा रसोइया वहमा सिलिया के लगा एक गांठ हरदी धरा है। और का बोला, वही पियाज है, कुछ कुछ आए लियो, पीस लियो, गैसवा पहिया करू तेल ना गरमाए के पिठियम छुअप दिया है अम्मा। अरे दादा, अरे तू ही कह देबू तो कुछ हो जाई। अरे तो अम्मा, हमें और काम ना है, ऐसा कहा थी। अब तोरे दो जनी सत्या रहो, तो अपन करो कराओ, हमें और काम चलो देखा दियो। हाँ, चटाई गई जान परत है कि गए रही हुआ कारगिल के लड़ाई में पाकिस्तान से लड़े बॉर्डर पहिया। माई पकड़ी, उतना नहीं, इतना नहीं झेल पावत ही। अरे अम्मा, तनी करियरे पकड़ के घुसका धीरे धीरे। अब बहिनी, हम ही तो मरी था, घुसकाई था। चलो। अरे देखा तेरे अम्मा भौजैया कैसे बोली के गई है। ऐसे अच्छा है तो हम अपने घर ही दुआरे परे रहित। अरे चलो बहिनी, केकर बिटिया नहीं नैहरे आवत ही जात ही। चलो चुपाई मार के बच्चा कुछ करे था, अब लड़को बड़ाई था, अक्सरे पक्सरे कराई थे, काहे घबराती हो? अरे दखिनहा, दखिनहा हो, अरे दखिनहा, अरे दौड़िया हिया, हिया आओ। हाँ, का बोलाए हो भला भाई? अरे, अरे, अइबू, अरे खुशखबरी है, खुशखबरी, आओ सुनाई। रुक जाओ, अच्छा देख ले केवड़िया दिहे है, हाँ, दिहे तो है। कौन खुशखबरी हो? हाँ? हाँ? अरे यार, हमार पगार बढ़ाए दीन सेठ। अच्छा, हम तो जानी तोरे बहिनी लड़का हवई है। ए, गजब बात करे थी, वो एक ठो खुशखबरी, खुशखबरी रहत है, और कोनो खुशखबरी, खुशखबरी ना रहत यार। चलो, बहुत बढ़िया होइगा। अब तो कुछ तो दिन बहुरबे किहा नहीं। कुछ तो दिन बहुरबे किहा यार, लेकिन अम्मा बिना करेजवा खुरचत है। ए, नहीं जाने है। अरे नंदिया, अरे मने तोहरे बहिनी गोरुअन का पानी पियावत रही, एक्का बाल्टी बाकी रहा पियावे का। तैसे वह नला का जो चौके बडरवा नाई हुआ था, वहीं गोड़वा बाझा, बस गिरी घपाक से। गोड़वा का बाझा, वह सड़िया बाझा उनका। बस वाला बजाना था, गिरी ना, तब से कहत कि उनके पिठिया खटिया उटिया मनो सरक गए कि का होई गए। गोलुआ माई मिली रही, कहती रही हमसे कि दादा तोहरे नंदिया तड़ाक से गिरी। तो तू यार देखा नहीं गयू? अच्छा, मने हम देखा चली जाई तहाँ ललका जीजी हमें जिए ना दिया दादा। वैसे अम्मा का अपने वर कइ लिए ही भाई। अच्छा, वही वर हाँ सब तब रहा। अम्मन मारी ऐसे झाँक लिया करी थे दूरवे दूरे से देखी थे। बूढ़ा मालिश वालिश करत देखा दी हमें। अरे यार, बहिन हो जियरो नाई मानत है। आओ चलो चली ना हो देखा जाए। अब बाऊ तुहू साथे रहो तो हम चाहे चली जाई देखा। नहीं दादा हम जाब कुछ कहलो नहीं रहब और तुमसे लगा बजाई दिया रखी ना यस कहीं वस कहीं तो के तू रहबू तो ठीक रही। भाई तो यार मने अब केतनो हुआ तो बहिन हो चोटान बिया तो दिल का हाल चाल लेब जरूरी है। आओ उठो ना, उठो चलो चली देखी आवा जाए, जब से तू कहो हमार मन लागा है। अरे तो तब चलते हो ना भला भाई। ऐसा करिए रे बहिनी, हथवा ना ना तार पिटिया हम मालिश करके सारी के 4 दिन में ठिकवा दी जो हमरे वर होती। आराम मिला था बहिनी। हाँ हमार दखिनहा भौजी बहुत आराम मिला था। ए अम्मा, हम तो कही थे ना कि लई जाई एक्सरे उक्सरे कराई दी तो कंफर्म हो जाई, कहूँ हड्डी वड्डी न क्रैक होई गई होए। लई जाओ भैया, कम से कम तोहरे लोग बाबू यहाँ तक हिम्मत करके देखा तो आयो, तोहरे लोग देखा आए गए तो हमार तनिक बल बाढ़ा। अच्छा देखा आए गए बल बाढ़ा। ओहन है देखो दादा दखिनहा का पकड़ी भाई ही जैसे दाई, आही जैसे सौरी सैता। सौरी निपकावत हो का हो? अरे ललका जीजी, कहन दुखे बेरा में सबके दादा पहुँचे, सुखे में ना पहुँचे तो दुखे में पहुँचे के चाही। अब इतना देखी त गोलुआ माई कही हमसे तो हम कहन दादा, अब कही दिए ही बा तो लाओ हम चली जाई, नहीं हो जाए कि सुन के नहीं गई। बहिनी मिला था रमुआ? हाँ भौजी, बहुत आराम मिला था। हाँ, ऐसे करोटा लिए रहो, अब तो और बढ़िया मालिश कर पाई। ऐसन है ना, हे देवरू, लइके ही लगा रे, अपन मेहरारू चला जाओ हमरे दुआरे पर से, मने के कही से हो, जब बाँट बाँट के वत्ते वहीं बाँट चूट ली दादा, तो कैसे आई हमरे दुआरे पहिया? अरे भौजी, आधा घंटा का है, ये बस चला जाओ, काहे परेशानी हो? अरे वो अन्नन का फर्ज नाई है, जैसे तू पतोह हो, तार फर्ज जैसे उन्हनों का कि नाई है। काहे? हमरे वही तो उनका कौन फर्ज बना? चली है गुट्टा रहा, मुड़े पर से चला ना गिरत, आही अपन सहला रही लूटे सेवा कई का। अच्छा, या ललका जीजी जितना बोली, उतना बोली, मने तोहरे नंदी हूँ, हमार नंदी नाई हूँ। खवाई था, पियाई था, बढ़िया बढ़िया रकम रकम का हम। अब एकरे नाई चली आई अपन लूगा लूटा। ये तो हम नाई कहे रहन कि हमरे वरिया रह जाए। अम्मा जब अम्मा नाई रहता रही तो हम का करी? अरे कटोरा उठावे वाली तहार औकात ये तोहरे वर का रहती। अच्छा हे, अपने धन पर बहुत गुमान ना करियो। जवन उन्हन के है, वही मनहरे खुश हैं, तोसे मांग के नाई खात हैं। हमारी हो हथवा काटो तो वतने पिराई, हो हथवा काटो तो वतने पिराई। आ जाए दे अम्मा, रहे दे, का फालतू समझावत है। अब हमरे लोग जात है उठ के। हाँ तो जाओ, जब बोलाई जाओ तब आओ। हम दोबारा लौट के आए फिर देखी ना। हाँ, हमरे दुआरे लोगा लूटा। रह दे भौजी, नहीं तू थक जाबू। हम तो पहले मैं अम्मा से कहे रहन कि दखिनहा भौजी कर रहा, सेवा करे मांगे ही। अब भौजी दबाए भऊ, अब ये पेट नरमान। हे अम्मा, एक गिलास दूध है माँ, हल्दी डारी डारी दिहो कि जौने बहिनी खून टघरे। कवन खुशखबरी पतोहिया? अम्मा जान लियो, हमरे लोग का पगार वगार मने अनका बढ़ी गए। अब अम्मा अगर हमरे ओर रहबू ई तो तर तरकारी हमरे वाटी की तुहाँ खवा सकी था। अरे हम का बताई, का ना कही, कुछ हमरे समझ में ना आवत है। अम्मा रे, हम तो यह कही था कि 4-6 महीना कत्ती हमारे नैहरे, अब हमार पूरे होई गए, अब हम जाही वाली है, तो ना होता दखिनहा भौजी करिया होई जा। अरे दादा, का बताई। ये अम्मा, तोका कौनो दुख तकलीफ हो, हाँ, तो हमसे बता दिया कर, और तो जब चाहो तब तो हमरे ऊपर आ सकत है, ठीक है? तोरा औलाद हमरे लोग होई, और अम्मा अब चली था ना, हमार टाइम होत, हमें ड्यूटी जाए, कभी दखिनहा खाना वाना कुछ नहीं बनाई। हाँ अम्मा, खाना वाना बनाए है। तो जाओ बच्चा, जाओ, जाओ झटाक से कुछ बनाए दे, लेकर चला ना हमार बच्चा का करी। आओ चलो, ना बा कोनो वर्ष फिर तोरे भौजी आ जइहैं दादा, तो अब की कुछ बोलिहैं तो हम उन्हें दई मारब, हमरे बर्दाश्त होई नहीं। इससे पहले दोनों जनी महाभारत हो जाए कि ऐसे उठे हैं गुना। चलो अम्मा, चली था। जाओ तुम हमार बच्चा। दादा, हमार बिटिया चली गई अपने नैहरे, ओकरे नैहरे जाता हमरे तो इतने जोरे जूड़ी आए रे दादा। ये देखो, क्या कहा बहारे टारे की तो खटिया धरे, कहाँ रहती हैं? अरे कहो अम्मा, ये दादा हम आज धोए का आई थे, देखी तो तू परी कहाँ रहती हो? ओ, ई बताओ कि अब चली गई नंदियो, तनी खाते का उल्टा सीधा जौन कुछ नहीं कर छुल रही। अब बाबू हम तू है अंडा बच्चा गत कैसे से पाई वैसे सूते सूते तू कार बुझब। हमार मरद नौकरी वाला मनई है, देखा थी उन्हें ड्यूटी भेजे के रहा था बना खवा के, हम तुम्हें देखी। अरे तो अब हम का करी, तकलीफिया हमें दाब दीस तब अब मने अब ये हमार कौन गलती है? तब अम्मा हो, जब तुम्हें तकलीफिया ऐसा दावत है तो दादा तू अब चली जाओ वहीं पर, हमारे बान का ना आई है। भाई देखो, हमार लड़के बच्चे पढ़े लिखा जाता है, हमार मरद ड्यूटी वाला मनई है, हमरे बस का बात नहीं है। जाना होए तो जाओ। अरे हमार गलती है, हम तुहा पैसा वाली जान के जौन तोहरे ऊपर होई गए हैं। नून रोटी मिले दादा, सुकून जहाँ रहे, निश्छल जीव से जे माने जाने तेकरे ऊपर रहे। पैसा दे के हमरे घर कब्बो ना कूदे। ऊपरी मोहब्बत, दिखावा वाला मोहब्बत तहार रहा। ए, सूते सूते बहुत पर पर आती हूँ। अम्मा परी रह दियो, अब हमरे जांगर बल लागी दादा, हम अपने चली जा। हाँ तो दुई परक पर उनका घर है, जाओ घुसुक लियो। हमार मरद इतना अंधाधुंध कमात है, कोनो तोहरे सहारे ना आई है। वाह वाह, एक समय रहा नाम जानी बड़ी नीक हमार पतोह है। हमें दादा ना मालूम रहा एकर खाली मीठे मीठे बतिये है। अब रहे दियो अंगुरी उंगुरी फोरे का, तू थक गए होबू। कहो, हम यह कही थी कि नंदियो चली गई अपने घरे और ललका जीजी के रवैया अब नाई कुछ सही देखात है। जोली कम्मा का जांगर बल रहा, तोली कम्मा सुनहु मीठ मीठ बोली। अब जब अम्मा का अवस्था घटी गए, त जवन ऐठा थी अम्मा से। अब अम्मा वैसा रही, पैसा वाला देख के चली गई रही। अरे तो का करे महतारी हुआ, सोची जहाँ दो एक और मिली बुढ़ौती में बढ़िया तहाँ रहा। अरे हाय रे दादा हो देखो, अरे अम्मा रोत है आई। अरे अम्मा, ये का भई रे? काहे रोत है रे अम्मा? का होई गया अम्मा? बाबू रे, अरे भैया रे, हमें यही पर रख रे बाबू। अरे वकर सान बरेरी झूलत है रे बच्चा। तो मामा तू तो बहुत नीक जानत रही हो ना। अरे हमारा बच्चा, हमारा आँख खुल के पुतवा, तोहरे लोग दिल से जानत जानत हो, हम अपने लगे राखो। हाँ, अब तोहरे अम्मा अकिल में आए, बढ़िया बात। रहो यही, जौन आटे जुरे खाओ, जौन सेवा बर्दाश्त कर पावे, तौन कराओ। अरे हमारा बच्चा, मैं जहाँ सुकून रही दादा, हम वहीं रहा। तोहरे लोग के दादा जेरम ना छल कपटा है। अरे हमार अम्मा, तू टेंशन ना लियो, तुहे खवावे भरे कब हमरे आटे ला। तार सेवा कई कई तीरथ करब। हे सुनत हो, ना हो चलते अम्मा के सही सही तीरथ करा लावा जात। हाँ, सही कहत हो तू, तनी भर अम्मा मन बहल जाई। चलो अम्मा ना। हाँ, हमार पुतवा लोग जहाँ कहूँ ले चलो, तहाँ चले के तैयार है। अच्छा, अब अम्मा आंसू ना गिराओ, आज के तहार कलाकारी खत्म भय, अब नवा कहानी के साथ फिर आवा जाई।